उ सुहागिन साबुन न मिलत, विधवा साबुन ले देहा। और विधवा ना, रांड ले आके दे दे तोका हम। ठीक है, उहे लाए देहा फिर। नाही काकी, हमरे ऊपर विश्वास करा। चला ठीक हम बहुत बियाह कराए डाए, जानत हुआ, पूरे गौनक हम 5-6 साल के रहे तबे से अगुवाई हम करते हैं काकी। 5-6 साल के हैं त अगुवाई करते? हाँ, तब से अगुवाई करते हैं। दीदी, मेहमान। अरे, आ गया हो? हाँ, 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 जय राम, जय राम, जय राम। जय राम, आवा, आवा, बैठा, आवा। आओ, ठीक है, हाँ? हाँ, आवा, आवा, बैठा। हाँ, बना रहा भैया, सुखी रहा। और सब ठीक है? हाँ, और सब ठीक है बेटा। आ गया है यार, जेका बोलावा रहा। का भा, कोनो दिक्कत है का? दिक्कत यह तबे बोलावा है यार। नहीं ना, दिक्कत है तो चलो। जान ला, जब से बियाह हो गया है, तब से सुकून की रोटी ना खावा जाता है हमरे घरे में। का बात करे? हाँ। हमारे यहाँ सब कुछ ठीक रहा ना, कैसे कैसे बताओ था? ठीक का रहा नहीं, हम बोला देते ही, पूछ ले। हाँ, बोलावा, पूछा भैया। आवा, आ गया तोरे भैया। भैया, हम एकदम उनसे अजीरन हो गया, ये का जान लिया। सही से हम बियाह कइके फंस गया ही, बस अब जान ले तू भाई है यहाँ। भैया, आ गया? हाँ, हाँ, दीदी, नमस्ते। नमस्ते भैया, खुश रहो। अरे देख लिया, देख लिया, देख लिया इनके करतूत, देख लिया। अरे, कौनो दिक्कत ना बा, 100 गलती कइ देंगे तबो माफ है। अच्छा। तोहका माफ है बेटवा, हमका ना, हम अजीरन होई गए। देख लिया, कितनी पागल ये है, देख लिया। अरे, हमार एक बहिन या दुलार ज्यादा कइ दी नहीं ना। हाँ। अब आशीर्वाद दे, हाँ। लोटा भुलाई गए। हाँ, अब देख लिया। ना बा दीदी, उतना दूर से जना आए, हम जना ठंडा है, जो कोई दिक्कत ना है। हाँ, अच्छा, ठंडा आता है। आज चला, ठंडवा दी। इतना दुलार इनका कहे रहा है कि मारे यहाँ बेकार काम के हैं। इनका पगली का हमारे बेटवा के गले बांधत गया। हाँ, भैया भीज गए। हाँ, भैया भीज गए, लेकिन तोहरे इतना ना सुधा के माथे में काव लेहे बाटे। इनके खुशी में अब हम, अब गोड़ धरता आशीर्वाद देब जरूर है ना, अब भुलाए गए लोटा ले ही। हाँ। कौनो दिक्कत ना दीदी, अपने भाई थे यार। जैसे सब काम उल्टा सीधा होत रहा, तैसे उल्टा सीधा अरे रहो। तबो कबो तोका डांटे ना रहे, हियाँ आइया भेज दे, तबो ना डांटे। इनका यार ये सब बहुत डांटत हैं। अच्छा। इनका ये सहूर है, डांटा। हमका ये बतावा, इनका का तू सिखाया? का सिखा के भेजे हमरे किया? सब कमवा उल्टा करत है। हमारो बतिया देखा मेहमान, देखा ना, हमारे जो ना पापा रहन, ना अम्मी रही। हाँ। हमहीं से पाले ही। अच्छा, अच्छा। शादी बियाह करे ही, अब जो ना अम्मी बाटिन, इनका समझाउबो जैसे वैसे करिए। का ई समझे? अब कतौ ना समझा तो। देखा, कहते ना एक माई, हाँ। जौन कहा थी अम्मा, उहे करी थी, जौने कहा थे, उहे करी थी। तब वो सब हमका उल्टा ही बोला थे। उल्टे सीधा ही अरे बात का बा? अब काल थकी मानी आई, कहीं गटई दबा दिया। हाँ। नीचे माजे कहीं तो उनके घुटकिन दबावत घुटकिन दबावत रहे भैया, पहुँच गए तब हमार जान बचा, नहीं तो मार डरती है। पूछा, कहीं हमार गटई दबाए दे, अब हमका तू जौन कहबे भैया उहे करबे। तब देखा, जौन कहे रहे उहे करे, एमे कौन गलत बात है? अरे तो यार, ये सब सिखाया है, तोका कहीं है, तोहार गोड़ मिले तो गोड़ तोड़ी है। अरे मान ला जो ना तनिक दबिन गया हो तेज से। ए कहे होती कि तो हमरा कुल पिरात है, मीज हाँ, देख, मीज जैसा। एमे अम्मी गलती है भाई, एमे हमरे दीदी गलती जिन निकाला। तो दीदी तो जितना गलती करत ही बेटवा, हमार आत्मा जानती है। हाँ। कहत ही अम्मी, हमारे पापा रहन, अम्मा रहन, हमें जो ना से पाले, एक महतारी बाप कहत ही छोड़ा थी, एक महतारी बाप पावा थी। ए अपने मन को उड़ी जमे, एक घर सीधे बात जानी थी। नहीं। उड़े जमे वाली बात नहीं। घर का खेती किसानी तो देखी नहीं, कैसे बनवाई खवावे, कैसे झाड़ू बहार, कैसे हो, हमार बतिया सुना, सब करे यहाँ, खाली इहे रहन है, मनई के एक लगवा देते, खड़े हुए देख ले यहाँ कितना हमार खेत लग गा है, ये देखत रहे। हमका फंसा दे अगुआ ही। उहे दे जरा कना कौन है में फंसा? हमका बुलाए वही, अगुआ बुलाए वही, वो आ गए न तो फिर जान लगे ठीक होए ना, बस एका जान लिया। हमारे जिंदगी बर्बाद कर दिया। जबरदस्ती बियाहवा हम कह दी, करे तब त करे। अरे तो काहे का कि इतना एक हाथ का करना, हाथ भी यहाँ आ गए। आ गए, इन्हों को कहो, ऐसे करब तू? अरे का भा? अरे का भा, हमारे यहाँ नरक कह दे हैं, जिंदगी हमारे घरे का। अरे काहे नरक कह दे हैं, इतनी नीक सूख जान थोड़ा लड़की है। हाँ, लड़की का आया, भाई फगुआ खेलत नहीं आई हो सहूरा। अरे कौन फगुआ खेलत? अरे कुछ नहीं, वैसे तनी गिर गया, तनी पानी यहाँ देखा, इतना ताहत, इतना बतावत। हाँ भैया, ये सब ऐसे करत हैं, इतना रात इतना बतावत हैं। गलत बात है। एकरे में दिया, केथऊ के ढंग ना है, न पोवे के, न पीसे के, न बनवाए के, न खवावे के, न झाड़ू, न बहारू, न चौका, न बर्तन। कथऊ के ढंग ना है, जेतना तू बताए रहे, उतना कुछ ना है। आज के जमाना में के पीसत है, केकरे जाँत चलत बा काकी? अरे तो आउ तो जौन कमवा है, ओकर करिहे कि नाही यार, तू ले आए फंसाए दे हमका, बताओ तो मार रहा है कि बहुत ओकरे सहूर है, ई कइले, तू कइले, तो केथा ढंग सहूर है। तोहरे हियाँ मूसल लग धान ना कुटिहैं। हमका, हमरे घरे में सब होता ना है, हमरे खुदे पीसे वाली चक्की है। उहे दे, अम्मी उहे बतिये करती हैं, ना पीसे कूटे के ढंगे ना बा। देख। कूटत पीसत रहा है आज के जमाना में। है तो कहा था। तबो तो बहारा बटोरा बनवा खवावा जाता है बेटवा कि वैसे ना खाए लेता। हम कुछ नहीं दे हैं अगुआ 420, बस सीधी सी बात यह है। अब ये ले आके फंसा दे हैं बस हमका। बियाह कराए गया, ओकरे बाद अगुआ जात हो 420। हमरे बेटवा बियाह ना होत रहन है, तो लाइके बियाह करा दे तो बहुत लूट ले जावे। आज बिना राजी मन दे तोरे सबके हम बियाह लाइके करा दिन, बांध दिन का टाइम जबरदस्ती। एक नंबर के बात करे यार। अब बिना करे जो ना बियाह तो अब है ना। हमरे बिना करे ना बा, लेकिन बताए के अनुसार हम करे, जैसे बताओ तो कुछ दिखात बा हमरे घर में। हमार ना, ये पगली पूछा है। देखा, पागल ओगल जिन बा, हमार बिट्टी जो ना बहुत बढ़िया है, हम इतना दिन बैपर है, हमका ना पता है। अरे तू बैपर के अघाई गया, तबे ले आए के हमरे के ढकेल दे यार, समझे? फोटो दिखाए कहीं बहुत बढ़िया बा, हमका पसंद है। एक नंबर पे हमार बहिन जो चलती है लड़की, जान तो हर एक गुण बा, हर एक गुण बाटे। कवन गुण बा उनके? एक नंबर पे तो हइये बा। देख ले भाई के ले आई, जान तो पानी पिए, वो उनके ऊपर बहाई दी। लोटा या सरक तोहरा, तोहरा पतोह के बहुत दर्जन के हिसाब से आलू मंगावत है, लावत है एक एक दर्जन बाजार से, एक दर्जन मरचा, आलू, टमाटर। अरे अब दर्जन ओका तोहका समझे के है, एक दर्जन का मतलब बा कि ये ना कहा मतलब कुछ चूतिया वहीं बनता है। उल्टा सीधा ये बताए जाए, देखा दादा कैसे समझ गए। ये है ना, वह 420। 420। ये वह है, कुछ ना सुनी है इनका। लाइके पगली का पागल, पागल हमरे घर में कह देन बेटवा, हमरे जिंदगी बर्बाद कर बतावा ले, इतनी सुंदर लड़की जान तो कराए दिन शादी, कहा था पागल। इनका सुंदरौटी देखी कि इनकर हम काम देखी। बतिया सुना, पागल होती जो ना रोड पे घूमत, तोहरे घरे ना रहती। भैया हो, अबे रोड पे ले जा, हम तो ये कहा, हमारे मान का नहीं। इनका लिया जा, हम इधर मेरे को ठीक है। कहा था बियाह करे ही तोहरे घरे रही, हमरे घरे रही। अरे आज का कोनो जबरदस्ती रही है, इस तरह रही है। भैया, हम हाँ, हमारे सब खोपड़िया खाई है। हाँ, आप बहन जो ना बियाह करे है, अपने घरे रखबे, ना रखबे ना? ना रखब, लेकिन ओरहन ना आवत कब हो? ओरहन आवत हो तो हम चिया के बतउबे ना। अरे ती ओरहन वाली कहाँ है, हम बात क्या है, सब कुछ बनवा जौन तू बतावत रहे कि एक नंबर पे बाटे, हर एक चीज सहुरवा बा। उनके कौन सहुरवा? सब सहुरवा है। का तो, का नहीं फेल कर, तोरे अगुए तो देखा था। केतना ढंगा बतावा। आशीर्वाद दे रहे हैं अम्मा, वो एक बात भैया बार बार कहा। वह लोटवा ऐसे सरक गवा, तू ही उठा ले, आज मेरा पागल। इतनी बात, इतनी बात ये, इतनी बड़ी हाँ, बतावत ओका बढ़ाए। हाँ, चला घर में देखा कैसे छितरान बितरान बा, उल्टा सीधा सारा काम करे रहे। अम्मी दुआरे बुलाए, हम घर दोहार ना जो ना जा, अरे पता देखे सहुरवा तो देख लिया कि कैसे छींटे बोए। बिया है कूलर दे। हाँ। कहे घर साफ कर द्या। अच्छा। कूलर द्या, फ्रिज के हम कहे जाते बाजार आवत घर साफ के रहो, सब उठा उठा सामान दुआरे बहा दे रही। अब बतावा इनका साफ करे कहे तो जितना सामान है बहरो भाई साफ करिए कि कूड़ा कबाड़ करिए। बतावे तो हाथ ये रहा कह देते। ए भाई, हम पहले आराम से तो हाँ, खानदान वही में कहा है बस। सब एक का यहाँ। सब एक का यहाँ, सब वही में झेलता है। ना समझता तो का समझे? मेहमान बियाह करे ही तो है अदब करे ही, नहीं तोरी से लवंडा जो ना बहुत मिलत रहती ने मने। और का, अच्छे, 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 हाँ। गलत अब इनका गटिन सर के मारे बेटवा हमारी जिंदगी बर्बाद, हम एक ना जानत रहे के तरह अगल पागल यहाँ है। अब देखो। हाँ। एक कल्लू बर्बाद हो गया, हाँ। अब देख ले, अब करिए दिखा दे। तो दूजी चांद आया है, तोरे बारे करिया है, करिया, हमारे बारे ना ले करिया। भूजा निकोला है ये ना है। अरे तोरे तो वो क्रीमिया लाल ना देते, खुदे हंसत ना रहे, दिखात ना रही, आवत रही, इतनी करिया रही। काट देती, कहती हम क्या तो सदिये नहीं करब हमसे। अरे कहा थे हमार बहिन एको दान का फोटोइयो ना देख, देखा बेटी ले देख ले। कहिर भैया जहाँ तू कह देबे, वहीं जो ना बेचाए, लूला होए, लंगड़ा होए, आंधा होए, चाहे अरे तो जान दिया कि हमार का तो लात ना लागे, ते से अच्छा जहाँ जाए। अच्छा कुछ ना है बाटे, बहुत चला, अब वो है कि जबरदस्ती। जबरदस्ती तीन चार जगह दिखाएन, हम कहे ओका दिखाएन तो मान गए, हम कहे कहो ठीक ठाक लड़कियाँ हैं, कौनो बात ना है बाटे। फोटो परिवार है, हमार बहिन आराम से रहे। अरे और का? अरे क्या हुआ, बहुत आराम से तो बाटी तो। रोज ला ला खियावत पियावत रहन, ये कुछ होबे ना करता, हाँ, ये कुछ खान पिए के ना पावत ही। अरे जब मूड़े खराब करे रही, शौक मार आवत, प्यार हंसी खुशी से आवत, खाए पिए वाला चीज। मतलब कि जौन तू रहन देता, हम सुन ले, अपने बहिनी को रहन ना सुन ले। ना। तोहरे आगे रहा, हमरे बहिनी के पीछे रहा। इनका कुछ समझौबे, समझौबे, बस हमका, तू हमहिन समझौबे। तोहू समझावत है, उनका समझावत है, हाँ। उनहू तो गलती है। का कहत हियाँ, जौन मंगाई लौटे ना का भाई, गलत है ना? अरे तो ये बतावा, हाँ? जब तोहरे ऊपर अत्याचारे होत रहे, हम कह देब तू हमका मेवा ला खियउबे, खियउबे? ई कौन अत्याचार होत अरे है? अत्याचार हबे या। कौन अत्याचार होत है? तनी देर ना हो तो पता लागत हम बांसो काटे के परत अम्मी बरे। बतावा, मारी डावत। कहाँ मार दऊ, तेरे गटई दबाव, कहत यहाँ, अब ऐसे ऐसे दबावत यहाँ। चुप रहा यार, मुँह देखी बतलात है बस। ना मानी है, ये बड़ी बहन का ना मानी। होए, वही नसिया दबाई जो है भैया। हाँ, ये इनके नसिया दबाई लागत है, गटई दबाई के मार डाई। जा, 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 हम कंटाल किए, जा, जा, अपने अपने घरे बसा। लिया जा, जा। का लिया जाए, बियाह करे ही हाँ। बियाह करे तो हम अगली बगली के ना हम कर लायक के है। तू शांत रहा, अम्मी, एक उपचार हमें लगे बा। कौन उपचार है? कौन है? हाँ, जोन है, हम बताउब तोका, जा। हाँ, ठीक, ठीक। या तो ये खाई, ये तो हमारी ना कहा जा। ठीक है, जा, जा, जा। घर खाए के ना पावत है, पिए के ना पावत यहाँ। का बा, घाई गई, हम कंप्लेन कौनो ना आवे के। अबे बहनी जो ना फोन पे कबो ना बताया गलत बात। अब जो ना देखा बतावत ये मुँहे। पढ़ी लिखी है, पढ़ी लिखी हर है चीज के? बा। कुछ ना आया है। ई पढ़ी लिखी अनपढ़ी है, जान ले गोबर गणेश की है एकदम, बस। देखा, गोबर गणेश काहे है? पढ़ी है जो ना, अच्छा खासा नौकरी करे जब खुदे भैया, हाँ? पूरा खानदान गोबर गणेश। हाँ। का तो लगवाया, एको फार्म भरवाया, वो तो आज मास्टर हाँ, होता है। तोहार फार्म भरवा दे। पढ़ाई लिखाई रहा, लगवाए दे होते, हमारे भरोसे लगवा ले होते। बदवन में पता लाग, बड़ा बार मनइया जैसे कहबे वैसे करिए, नहीं पढ़ाए होते तब लगा होता ना, हम काम भरे के पढ़ाए रहे। उनका पढ़ाए ना पा रहे ना, नौकरी इनका लगवावे चली। भल होता तो पढ़ाई लिखाई के नौकरी लगवा देता तो जानित लायक जितना रहा। पढ़ाए रहे उतने में जो ना काम ना होए, इंटर करवाए रहे, वो बीए फाइनल कौनो जो ना डिग्री करवाए रहे तब नौकरी मिली, कैसे हाँ, नौकरी इनका पढ़ाई लिखाई। देखा, देखा, अब यह करे ही, मान ला अब तो हम फंस गए ही नहीं, ठीक है? फंसा बाटे। अब जान लो फंसा यही, हाँ, बताओ। थोड़ी देर मान लिया, हाँ। इनका समझाए दे, धीरे धीरे अपन आदत ले सुधार, हम रहा क्या घरे में तो। कहा तही हियाँ ए रहिया कि हम बैठाए के हियाँ समझाओ, तो ओका समझाए दे, जौन समझाए रहे, अच्छे से अपने घरे समझाए रहे, हमरे बहिनी के मारे दिन बता दे पहले। चला समझावे क्या है ना? हाँ, चला समझा दे, समझाओ। चले। अब समझाओ तू अम्मी, है? ठीक ठाक है। अब इनका समझाओ। ये का मतलब है? प्रेम से समझाओ क्या? हाँ। तो सब समझ में आए। अरे, ये प्रेम के है ससुर, एमा प्रेम के कौन हाथ लागा है, तू बता, बता। अरे, प्रेम का मतलब है कि जात हो, खूब आराम से जात हो, ओका समझाओ कि एका एस करा, ओका ओस करा, हाँ। झाड़ू ले लिया, ओका बाहर के दिखा दे, अच्छा। बाहर दे। प्रेम लड़का समझ रहा है, हाँ। इनका बहुत हम जाने हुआ प्रेम के पता होता हुआ, कहे एमा प्रेम, अरे खाते ना, नो पट्टीदार है, उनसी माँ उसे लाठी झगड़ा बा है। तो समझइहैं आए के प्रेम हमरे घरे में जोन अटे। प्रेम कहे समझइहैं, प्रेम से मतलब प्रेम से जो ना समझाए। हाँ, प्रेम से समझाओ। चला ठीक है। और हाँ, हर एक काम कीन मुले समझत ना, अब सरे खोए तो मनबो करे, अगल पागल कतौ मानत ही। अम्मी गलत बोलत है, पागल इतना अच्छा ठीक है, अब जा, जा, अब जा, जा, एकदम कंटाल गए, घर छोड़ दे, जा हमारे पास अब। हाँ, हो जा। बुलाया है तो आए। अब बुलाए ही। कौनो मतलब है ना मिलता है, यहाँ बैठा है, का मतलब है? बेइज्जती करत, हाँ, जो ना। ना, ना, अब वो जा, जाए, जरूरत ना बा। अगुआ तो ऐसे नहीं, अरे, जिसका चाहिए कहते नहीं, रुको, कहते ना, बिना बुलाए आए जी, अपने घरे खाया। हाँ। वह नहीं याद आए। वह नहीं याद आई है, बुलाया, बुलाओ। चला जा, जौने दिन अब लाइन आए जाइए, वही दिन तोहका बुलाओ। वही हाल बा, मतलब निकल गया है पहचान। हाँ, हाँ, ओका बुला, बुला ला, बाहर जरूरी करत रहे। हाँ। फोन मार ली, कहीं दे मारे यार। हमारे जिंदगी बर्बाद कर दे, अगली पगली के लाई के। घर बसा दी, जात हो, अबे जात हो, अगल पागल। जा, जा, तू सब बस, आप अपने घरे जा। जा भाई। 100 दाएं कहते ही जा, बस। 100 दाएं ना, 1000 हाँ, तू जा। आया दिन भैया बोलेंगे। ठीक है, कोनो दिन। हम खुदे बुलाओ, फोन करा। हाँ, हाँ, ठीक। उनका जा द्या, उनका जा द्या। अब आओ, तोहन अकेली हम माई कसम, और आदेश दे क्या? कैसे, कैसे? बता। जैसे कहब, वैसे करो। जा, जा, ढकेली। वही करे के पड़े। वैसे करबे, तबे जैसे कहे रहू, गटई दबाओ, वैसे दबाए रहे। तब तो तोहार लात लागे, नहीं लात लागे ना। तुहू जैसे गान हो दू जने, वैसे तुहू जाबू। हम तो खा ले माई तू। ठीक है। हाँ। एका सब उल्टा समझावे पड़े। गाँव समझे, एका उल्टा ये समझावे पड़े अम्मी कि एका अगर ओका जैसे गोड़ हाथ मिजावे क्या है, कदी आओ त ई तोहार गोड़ हाथ मीजे। एका सब उल्टा चीज समझाओ, उल्टा, जोन उल्टा कहबो ओका सीधा करे, सीधा के उल्टा करे, बस एका जान। उहे तो करत रहा। हाँ, तुम्हारे पहुंचा बेके अब हम ध्यान दे। हाँ। आराम करे।